अरे दाल भात चापे क होय, चाप ले ना, चुप मार के सो जा। दाल भात ही नहीं खाया रे कुकुर। अरे ससुरारी, अरे देख, यहाँ मुर्गा मछली सब बड़ा, सारे इतना कंजूस, सारे दाल भात खावा था। तो भैया रे, बहुत बहुत स्वागत है आपके हमरे ब्लॉग में। तो भैया, आज के ब्लॉग बनावे के मकसद कुछ ज़्यादा खास नहीं है, अगर जाना जाए तो बहुत बहुत बड़ा खास बात यह है ब्लॉग में। भैया, हम सभी आज वीडियो शूट करते ही, शायद जिंदगी में इस तरह वीडियो कभो नहीं शूट करा गया है कभो। हमार सबके प्रयास यह है भैया कि कितना मनोरंजनदार वीडियो बनावा जाए, आप सब खुश रहें, वही में हमार सबके खुशी है, पूरे टीम के भैया। पूरा मकसद है, पूरा अच्छा सोच है भैया कि चैनल उठे और अपने तरफ से पूरा मेहनत कीन जाता है। भैया, मोबाइल दें आपके भैया, प्रूफ दिखा दीन जाता है। ये आया, 2 बज के भैया 3 मिनट होता है, रात के 2 बज के 4 मिनट होइगे भैया। हम सभी मान चला 10 बजे से स्टार्ट करा गया है भैया, अभी खाना नहीं खावा गया है। सीन भैया परफेक्ट शूट करा जाता है, आप सब इंतजार करें। हम आवा भैया ससुरारी, कहानी हमें यही है भैया। हमार मेहरारू चली आवत है अपने, मतलब कि नैहरे चली आवत है। और हमका 2-4-10 दिन खाना बनावे के पड़त है अकेले, हमार हालत डाउन हो जात है। तो हमरे बाप के रोल लिहा भैया ये छोटे। छोटे भैया, तो ये हमका कहत हन, "जा भैया, चला जा, मेहररुआ लिया आवत, पोजीशन ढील होइ गया, 4 दिन खाना बनाया।" तो भैया, अरे हम आए थे ससुरारी, तो थोड़ा नशा पत्ती करत रहे थे भैया, किरदार में, उस तरह सचमुच में नशा नहीं करी कौनो भैया, नहीं सोचा था नशेड़ी यहाँ। तो आए थे भैया हम ससुरारी, तो लाख मना करे के बावजूद भी भैया हम रास्ता में एक अपने पैंटे में भैया इंग्लिश बोतल छुपाए रहे थे एकदम। चैन खोल के निकाली थे, ढुड़ुक से पी थे भैया, तो मेहरारू हमार देखत तुरंत हमार तोड़ाई करत है, नाटक करत है। रात में हम घिसुर जाए मेहरारू के चक्कर में अपने सरहाजी के कमरा में, हमरे साले साहब बना है भैया रमेश भैया, तो हमार सरहाजी ही, ईशा वर्मा ही हमार मतलब कि औरत के रोल ले हैं भैया। तो हमार भैया ये सोवत रहत हैं भैया, अचानक में उठत हैं, हम जात हैं घरे में, हिला तोड़ाई करत हैं भैया हमार, या मुँह उहाँ लाल होइ गया है। नहीं भैया, गाइस, ये मतलब सही सही नहीं तोड़ाई भैया। नहीं, सब जानता है भैया, तो आवाज से पता लागत है भैया कि हम सब ये रात, मतलब रात में भैया या भाभी गाइस, चाय लोग चाय पी ले। ते भौजी चाय बना दिया भैया, बहुत सेवा करती हैं हमारा सबके भैया। हमहू जवइया भाई कुछ दिन में घरे, ले छोटे। जान ला एक परिवार की तरह भैया हियाँ रहा गा है, वीडियो बना, एक अच्छी सोच रहन भैया, लेकिन चैनल भैया थोड़ा स्ट्राइक आए रहन, एकरे कारण थोड़ा चैनल फ्रीज हो गया है, तो थोड़ा उठावे में समय लागे। प्रयास है अपन भैया फुल यार, मेहनत करा जाए, सबके यार मेहनत करे गा है, सबके चैनल मेहनत करा गा है, तो भैया के मेहनत न करी यार, बड़ा भाई है। तो बहुत अच्छा सपोर्ट है सबके करा जाए, लेकिन भैया सबसे अहम चीज़ कि आप सब सपोर्ट करें हमारे, ये सबसे बड़ा सपोर्ट है। तो भैया कुछ बोल दें आपको। भैया, आप सबके जितनी छत्र छाया रहे भैया, आप लोग जितना हमका सब प्यार दुलार बरसइए, उससे ज्यादा बढ़िया बढ़िया हम आप सबका हंसावे वाली वीडियो अपलोड करब भैया। लेकिन बस ऐसे ना आप लोग हंसत रहें, वो उतना हमरे लिए बहुत दिल का सुकून है भैया। और जितना जितना हो सके हमरे टीम पर भैया आशीर्वाद बरसइए, बस ऐसे ना आप सबके आशीर्वाद बना रहे भैया। और कुछ भैया प्रयास रहत अच्छे करे के, और पसंद ना पसंद करे वाले भैया दुनिया में बहुत आदमी है, तो ऐसा नहीं है। भाभी, तुहूँ कुछ बोल दे थोड़ा। भैया भौजी शर्मात ही, लेकिन ठीक है, अपने किरदार में अच्छा काम करती हैं, करत करत अभ्यास बन जाई सबके। तो सपोर्ट करा भैया, भाभी शर्मात है, कोनो बात नहीं है। छोटू बोल दे, छोटे कुछ बोल दे। हाय दोस्तों, हम लोग देखो रात को बना रहे हैं वीडियो, बहुत ही बेहतरीन वीडियो बनती है। बेहतरीन वीडियो बना रहे हैं। और 2 घंटा बाद छोटे के कार्यक्रम और स्टार्ट होए वाला है। 1 घंटा सोइहैं, फिर देखा भाई, बेचारे बहुत मेहनत करत हैं एक काम से अपना। ईशा कुछ बोला। गाइस, इस वीडियो को सपोर्ट करना, अपना प्यार देना और अपना तो भैया रे सपोर्ट करा यार, भैया मेहनत करा जाता है यार, सबके सपोर्ट करिया, सब आगे बढ़ा, हमरो सबके करा यार। आप सब सपोर्ट करेंगे तो यार आगे बढ़ा जाए, ऐसा नहीं है। मनोबल आप सब हैं, मनोबल आप सबके रहे तो प्रूफ ना भैया, रात में सही 2 बजता है, थोड़ा टाइम के दिक्कत रहने यार भैया, शूट करत कर अब की थोड़ा परफेक्ट सीन लीन जाता है यार भैया, इबरे समय बेहतर बने आपके लिए जागा जाता है। लाइट थोड़ा स्लो करा तो भाई ब्राइटनेस है भैया, आपके लिए मेहनत कीन जाता है, खुद के लिए ना, मतलब आपके लिए, आप खुश रहा जान ला, हम सब खुश हैं, आपकी खुशी हमारा सब खुशी है भैया, जानता भैया। देख ला, 2 बज के कै मिनट होता है? 2 बज के 12 2 मिनट 8 होता है, 2 बज के 8 मिनट भर गया होता है। देख ला, ऐसा प्रूफ नहीं है, देख ला, हे आया, गदेले सोवत है, देख ला, हे आया। या सोवत है, नहीं सोचत होवा कि 10 बजत हो, हे या। जेसीबी सामने खड़ी है, सुनसान। सोवत यहाँ जा, जोन देखा, जेसीबी कैसे सुनसान खड़ी है। और संगम, जेसीबी खड़ी है भैया, रात पूरा सुनसान है, उसे बतावे जरूरत नहीं है भैया। तो भैया सपोर्ट करा यार सबके हो यार भैया, आगे बढ़ावा यार। जैसे सबके सपोर्ट करा, हमरो सब सपोर्ट करा भैया। चाय पिया जाता है भैया, बस आपका प्यार दुलार मिला रहा है, अब सपोर्ट बना रहा है भैया। चाहिए पिए, नींद चाहिए पिए से भैया नींद हटती है, नहीं नींद तो बहुत तगड़ी लगी रही है। 2:15 बज गया है, अब शायद चाय ना मिला हो तो नींदियो आ जाए, चाय मिल गया सारा भाई, 1 घंटा वो नींद ना आए। बजिए 3, 1 घंटा सोवा, वो कहती भगवान खुल जाइए, होइगा छुट्टी। अगर सो जा तब वो सर दर्द करे, ना सो जा तब वो सर दर्द करे। लेकिन कौनो दिक्कत नहीं है, सब आपके लिए हटे, आप सब मस्त रहें, हम सभी जान ला मस्त है। तो धन्यवाद भैया, बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए भैया अगले ब्लॉग में। जय हिंद, जय भारत। Good night.